ए पतोहिया, यहाँ आवा। का हुआ है? अरे जौन संझवा की रोटिया रही, कुकुरा जुठारे रहा, हाँ। लिया के भैंसी खिया देता, गन्हा जाए। उ तो रतिये चाचा खा लिए रहे। अरे तैं हमें कुकुर वाली रोटी खिया रहे सारे। अरे भाई, हम ना दिए रहे भाई, ये। अरे काट दिया रहा का हमारा। काट दिया। तोका ना देखे कुकुरे के जुठारे रहा। हमका का पता सार कुकुर जुठारे बा, ऐसी सारे कहे तो कुकुरे के रोटी हमका जब कहा था बूढ़ो, जब कहा था जिन खा, जिन खा। सर, तोहका त हम बाल ही नहीं आओ। जब कहा था जिन खा, कान डाल की तो मैं ना कौन गलती। तोहरी अम्मा गोड़ छोड़ी, सर, काट दिया रहा बा। जा, जा, बैठा वहाँ। अरे बता, कुकुरवा वाली रोटिया हमका खियाए थे। जा उल्टी कर ले, जा, जा उल्टी कर ले। काल रात खाए आज बेचारी, अब जाए पड़ा रहे दे। नंदी गाड़ा मारे। का बे रे? मारे न। चल देखी काहे के रोज रोज तोके मारत है, चल। काहे के मारत हो एका? अरे गलती हो चाचा। ऐसे पूछे तो जना अंकल समझी है काहे के मारा था। कैसे मारा है का? ऐसे। अरे राजू जी को मारना क्या था, तुम्हारा था होटल खोले है। काहे के यार, काहे के ऐसन करता भाई? करब ऐसे करब, इनका करतब ना सही बे। अरे करतब ना, काहे मारत हुई का? अरे, अरे, छुई के दिखावा, छुई के दिखावा। ले। अरे यार, मैं मार मारा था। चाकू। 15 minutes later. ए भैया, ए छोटू, यहाँ आवा। का हुआ है यो? मशीन तोहरे ही है? नहीं, गाँव वाले का है। अरे तो राजू प्रेम से पूछत है, बताए जेई है हम। अच्छा, जैसे हम? हाँ। अरे, हमारा ये राजू। तो जा अपने पिताजी को बुलाओ। पता कहाँ चला जाता है? जय जय जय। कब है? जय जय जय। अरे, बुला के बैठावा। पता हम सपना देखत है, बैठा हुआ गाँव का। बुला के बैठा, अरे बैठाओ ना, तुम्हारा चालान फलान कइ देही, बड़ी दिक्कत हुई है। ए, आवा बैठे, आवा। सर नमस्कार। नमस्ते, नमस्ते। आवा, आवा। अरे तमीज उमीज सिखाई देता है का? यही तो बात, दसवीं में 10 दाएं फेल हो के बैठे, एकरे कुछ आए हुए न। दसवीं में 10 दाएं फेल होइए। हाँ। ए, एक काम कर, साहब के लिए माला लेके आओ, माला पहनाओ। लेके आएंगे। और साहब, कैसे आवे के भा? बस ये बिजली चेक करत रहे तो कंप्लेन चेकिंग पड़ा रहा। का? हाँ, हाँ, अच्छा, कंप्लेन पड़ा रहा। चला, अच्छा बा, जना तार ओर ना लगाए रहे। तार ना लगाए रहा मतलब? अरे मतलब हमरे यहाँ लाइट का एक दिन से ना आवत, हमार दिक्कत चलतो ना। अरे तो कागज ओगज तो होबे करे। कागज तो मूस खाए ले गए। अरे दोहराए के बनवाए होबे। कागज हमरे यहाँ ना बाटे भी। अरे बिल जमा करत होबे। एका कुल तो हम पहली बार सुनत ही, यहीं खम्भो में लगाई थे। इतनी टाइम तो लगाए ना यही। ई तरवा तोहार है? तरवा हमार ना होई। हाँ। आज तो लगाए ना यही। तब कैसे कोयरवा बालत तू? कोयरवा तो ये लौंडो बालत। पहिना, पहिना, माला पहिना। गिर गया। अरे पहिना। अरे वह उतना पहिना। ठीक है, ठीक है। अरे ठीक है। अरे यही बा भाई, यही स्वागत है आपके। अब पानी उनी तो आज बा ना, मीठा उठा कुल खतम होइ गया। अरे पानी वानी की दिक्कत ना है भैया, कागज दिखाई देता जाए, तोरे नामे कईयो कंप्लेन पड़ चुका रहा। आवे के पड़ा, ऊपर से दबाव पड़ा, जाके देखा उनका का दिक्कत है। जब हम आए देखत है भाई, तू तो चलाए पड़ा है कुल। अरे अपने हिसाब समझ ही ले, कुछ बा ना है हमरे लगे। कई बल्ब जलावत है? और बतावा का सेवा करी? सेवा कुछ जिन करे, ये बतावा, अच्छा कई ठे बल्ब ये जलावत है? बल्ब बाटे पाँच छठ बल्ब होए। हाँ। और झूठ बोलता है, 30 बल्ब बा। 30 बल्ब कहाँ कहाँ चलाए हैं? हर भैंसी के नीचे लगावत हैं, दोनों किलनी आराम से पाई जाए। 7.5 बल्ब अपने कमरा में लगवाए हैं, 1.5 बल्ब लैट्रिन में लगवाए हैं। और बताई दे। कुल बताए दो, मैं एफआईआर हो गया, उठा के चला जाबा जेल। चला बैठा। अच्छा ना बताओ। ये भी दुकात रहे, पढ़ ले, दसवीं में 10 दाएं फेल हो गया है, गजर गजर करता है। अब 1.5 बल्ब कैसे न होत है? अरे वो झूठ बोलत, ओकरे कुछ आवत जात ना। यहाँ अब हमसे बतिया, वो थोड़ा क्रेक बा, 10 दाएं फेल होई। लगता है भी देखे। हाँ, उसी ये चारा फारा बलवाई थे। हाँ, ना, ठीक करत, कागजवा दिखाई देते, तो लई जाई थे, मऊ लिख पढ़ के दे दे। कागज वागज ना भैया, कैसन कागज होत है? अरे देख, कागज न दे पउबा अगर चचा, तो एफआईआर हो जाए तोहरे नाम में। अरे काहे के एफआईआर हो जाए? कतम देखा था कटिया वटिया लगी हुआ, ऐसे एफआईआर कर देवा तू। अरे तो बिजली कहाँ से आवत है? यही तो ना लगाया है ना। बिजली ऐसा पैदा करत है। ई सार कैसे पैदा कर? एकरे पास सिस्टम बाटे। केथा क सिस्टम बा यार? अरे, ई कटिये बझावत पता न कैसे, यही से पूछा। अरे, तो भात चोरिये ने कटिये बझावत है ते। अभी समझत है। अरे राजू, अरे, हमन तो फंसावता, हम तोहरे लाइट जलाई तोरे घर के। जलावत का मतलब? अब तोहें तो जात जुगाड़ से कहे, हम जुगाड़ से आई, एक बांस लइ गया, तुम्हें पता न का खम हम करत है। फंसावा, और अगर हम जेल में गए ने, बोटिवा के देख लिए, वो अपने घर के। अरे तू सब आपन निपटत जाए भाई, हमका कागज दइ देता है, हम आपन लिख पढ़ के जाए। चूना वाला कागज है भाई। अरे चूना वाला ना चाहे हमका, जौन बिजली वाला होत ओका दे। अब कितना साल भरे ना ये वो दे। का? हमें करंट उतरत रहत का कागज? वही कागजवा, वही खंभवा में बा, जातन ले जे दे दे रे। हाँ, हमें लिखे बा खतरा, नॉट खतरा। इनका और पढ़ावा, 10 तक पढ़ाए काम न चले जाने, अब 10 में 10 दाएं फेल करवाया, कहाँ से का ऐसा लड़कियाँ तू? छोड़ा यार चचा, तू हमका कागज दे, तोहार सब दिमाग चाट ले, हमें कहियो घरे जाए के बा आज। ए देखा, कब्बे से कहा था, तोहार माला वाला पहनवाए देब, तो का और का करी भाई, कहा कुछ खर्चा बर्चा दे दे, जा तू। अरे तो माला पहनवाए दिए तो मतलब कहानी खत्म? अरे तोहार इतना सम्मान बा, कुर्सी पर ओथा बैठा है खटिया पे, इतना। अरे तो एकर का मतलब, सम्मान दे देबे, माला पहनाए देबे, तो मतलब फिर एक बिल जलउबे, लाइट जलउबे, जवाब न देबे, एतउ के, हाँ? अच्छा, कुल फ्री में कहाँ जलाए के पकड़ा है का तू हमें? अरे कुल का जलता तोहार घर में? अरे जलत बरे? पता नहीं। जे देख का, आज लगाए रहे कि नहीं? देखे मजा, हमन कुल का मार हुआ था। आज लगाए रहे कि नहीं? ये खंभा ना हो, कोई खंभा में लगाए रहे। अरे कई कई जगह कटिया बझावत भाई? डेढ़। डेढ़ दुई पता न का भाई, सारे ये तोरे करत है पढ़ाई नहीं आई यार, इही के ले जो भाई। बोला करे। इही के ले जाना। एक नाम FIR लिखे, तोरो नाम रहे ओमे। ए? नहीं भाई, हमार नमोजिन इही अब डाल। फोन करते तोहर दोनों जने के नाम FIR रहे। एक काम करता, कुछ ले दे लेता, यहीं सलट लेता, एक सारे के ले जाता, बंद कर देता। नहीं भैया, चले के तुहूँ पड़े। देखा, हमका चाहे प्रमोशन। अब भाई, हम दोनों जने के नाम FIR देब, अब अब्बे देबे। ठीक है, हम तोहार सब एक नाम लिख के। एक काम कर। अरे, तू सब का देबे, हम खुदे ले लेब। इनका पकड़। अरे, अरे। बांध दे खटिया में। कब्बा इसका यार प्रेम से समझ में ना ही आवत। अरे, तो तू सरकारी अफसर के ऊपर हाथ उठावत है। अरे, तो गोड़ा उठा माला पहने आए तब ना ओकर बताया। अरे, तो माला पहने आए, तू फिर लाइट जलाउबे। कब से गरीब आदमी रेरकत बे। 20,000 की हुई। नहीं। अरे, तू माला पहने हुए तो एकर मतलब तू हमार मोबाइल है, वो कुल छोड़ लेबे तू। छोड़, प्रेम से समझाई जात बे, गरीब आदमी हाथ गई देखत है, दाढ़ी बनवाए पैसे ना आए बे, बार बनवाए पैसे ना आए बे। अरे लाइट तो जलाई कहाँ से? लाइट है। और तू सुबह इतना मीटर दे दिए थे, इतना ज्यादा बिल दे दिए थे, कौन हिसाब से देत है? अरे तू ठीक ना करते है, सरकारी ठीक ना करते ही। बांध के सर। अरे, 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 रामा, अरे, अरे, रामा, अरे, अरे भाई बचावा हो, अरे बचावा भाई। छोड़, जाए दे, छोड़ दे। जा, आज के बाद आया जी नहीं हमारे यहाँ। ठीक ना के हाथ गए। एक एक जने के FIR, अरे चप्पल मत रहा है सारे। एक एक जने के FIR लिखे। चप्पल। क्यों नहीं छोड़त है सब? मारी। मार यार, मार यार, कोई कम मारे। हम जाते हैं, बंद करके भाई यार, मैं हमारे मोबाइल छीन ले, जय मारे। बिजली के पैसा ना जमा कर गए भाई। जाए सरवा, जाए दी। अरे बिजली विभाग को कह दे, चला जा सुत जेल। ज्यादा बोलत रहे हैं। अरे ज्यादा बोलता है। चल बैठ चुपचाप। 250 चप्पल, 20। तो हूँ सरऊ जा, आपन मुँह खोल दी है बचर बचर कह के। 30 बल्ब कहाँ जलत रे? तो काहे चाहत रहा, एक दो ठो जलत, तो 30 टका दी जलत। इतना बड़ा घर में तू एक जलावत है? और का? वहाँ ज्यादा जिन कर, तोरे नाम से करवा दे, तो वहाँ चला जाबा, पैसा दे के। उठा के लेके चला जाए तो।